ये गले की जा पाई। अरे मोरे माई रे, ना दवाई फूक दीन, मर गया रे। आई हे अम्मा। का? गेहूं धोए रहे, छते फैलावे के रहा, ले जा तू कहन फैलाए दे तू। तो ले जा तू कहन फैलाई आवा, छते फैलावा। अब जानता हूँ अम्मा, सतवां महीना लग गवा, उठ बैठ पावत ना यही। डॉक्टरनिया मना करे बाटे, कहे रही छते पे जिन जाऊ, सीढ़ी उड़ी जिन चढ़ू, तबो इतना दिन कैसे कैसे करे, केहू बटबो ना कि चली सहारा ले ले, जा फैलाई दे, थोर थोर कइके दे दे, हम नीचवा भर देता ही। हमार तबियत ना ठीक बा, जानू कि नहीं, ले जा फैलावा। नए सिंह के तोहरे लड़किया हुई बाटे। कैसे अम्मा तू बोलत हो? हाँ, कैसे बोलत है? नए सिंह के तोहरे लड़किया हुई बाटे, अब तीने चार महीना बीता बाटे। हमार सबका पुरहर हो जाए तवन कितना काम करत रहे है, पुरवट घर्रा और लवन बिनिया, धान कूटी पीसी, चली है हमें बुझावे। अरे तो तोहार सबका जमाना चलत का? जब डॉक्टराइन कुल हर के बाटे, हर महीना अल्ट्रासाउंड करावे जाइत है, कहत है कुछ करा जिन करा, कुछ भी कह देत है, जात है चेक करत है, उ जान जात है, कहत है तू काम धंधा ज्यादा करत हू। हाँ, तो वही पैसवा लूटै बदे चेक करत है तो बताई देत है काम जिन करे, हे ई करा, हाउ करा, चली हो हमें बुझावे। देखत हऊ आजकल भगवान एक तो लड़कियों नाई देत हन है, कैसे केहू के देत हन, त इतना ख्याल रखे के पड़त है, तब होत है। और जब तक होत ना रहा, तब तक चिल्लात हऊ, "कब होए, कब होए?" अरे मीजब उजब कि मर जाब तब होए रे, तब त ऐसे कहत रहू। अब जब होए वाला बा, त तोहरे सबके गाड़ी से बोली आवता। हाँ, उ तो कहबे करब। जब 12 बरिस बीत जात बाटे, तोहरे होते ना आई जा। अब ये दाई नए सिंह के हो भय, तब चली हऊ हमसे बुझावे। बुझावे क्या? हाँ। हाँ। काम धंधा करा करा। हाँ, ले जो गोहूँ फैलाई आवा छते पर। हमार तबियत नाहीं ठीक बा, हम चलत हई ओलरई। जानू कि नाहीं? हन्नट फाना तू अम्मा, तिहे नाहीं अच्छा लगता है। ई नाहीं कि जाई फैलाई देई। तोहरे बिटिया खवैया रहा, तब तक कहत रहू, "अरे बेटी, संभाल के चले।" हाँ। कि उस बताए दिन 5 महीना चोराए रहे, सबका नजर लगी जात है, तब तक बड़ा करत रहू। अरे तू बिटिया हऊ, तू पतोह हऊ। हम केहू के बिटिया ना आई है क्या? बिटिया हऊ। कैसन बिटिया है, पतोह है, उनकरे सींग जाम बा का? बिटिया है, और पतोह, बिटिया के लगाई, पतोह के लगाई। चली है। हाँ, तो उनका माया बुतहार है ना। हाँ, तब तो हमार महतारी बोलावा ताटे, तो विदा कई दे, चली जाई, होली निचकान बा। विदा कई दे। जाई उही नैहरे में अपन होवाउब, हमरे बहिन हईन, भौजाई बस सब हमार सेवा पानी करे, जाऊ तो नाहीं देता हूँ। कहता हूँ, "चली जाबू वहीं तो गिर जाए, मर जाए।" हाँ, और का? और का? ठेकही में कहीं भूई में तू कूदबू, गिर जाए, बाहर आई जाए तो चले आवा। तोहरा ही पूरा खानदान भूता परे, तब हमरे नैहरे में ना गिर पड़ जाए। इही देखत हूँ, 76 दइया हमरे पेटे में रहा, तीन तीन चार चार महीना होई होई गिर जात रहा। तोरे रान पड़ोसी सब कतौ लड्डू में लवांग ना खियाई देत रहन, कतौ केथा में, कतौ प्रसादे में, कतौ आग ठोक बजाई देत रहन। नैहरे गए तब अड़े है। अभी जिन कह दू नैहर में क्या का? हाँ, और का, उहे कहे जात रहे, तब से हलोरई ले आगू। हलोरई ले आगू। हाँ। वही ने जानते ही है क्या वो। वही कहे जात रहे कि नैहर चला थोड़ थोड़ चंगेरियम दे ले जे नाई दे। अरे हमरे बस के नाई बात। तब जिन कहू रोटी खाब, रोटी खाब, भात ही ली ले आजू से। रोटी तो खाबे कर, भात कैसे ली ले? भात हमसे न ली जाए। चली हैं भात खियावे। थोर थोर गोहूँ नाई छते पे चढ़ाई सकत है। अकेले गेहूं फैलावत ही, का मजाल है, बूढ़ा केतना कहे आइन नाई। अब धीरे धीरे तसला तसला लिया के फैलाउब। आई बहनिया के फोन लगाई, देखी क्या करत, कह दे खाली होई तो चली आवे। इनका कहे है कि दीदी के बोलाइ ले, दीदी के बोलाइ ले, आखिरकार ननद हईन, हद पत तो ओइले ही। तो कहत हईन, "हमार बिटिया वहाँ ऐसा आई कि बैठे, ओकरे घरे काम धंधा नाई बा का?" त यहीं कूद के खाली नेग ले बिने। चलते ही अपने बहिनी के बोलाइ ले, खाली होए त आ जाए, सबसे बढ़िया। बोलाइ ले, बापन आए करे धरे, उही तब देऊ देबै नेग सेग ना। इनकरे बिटिया। हाँ, हेलो। हाँ दीदी, नमस्ते। हाँ, खुश रहू बिट्टी, का हाल चाल बा? ठीक है बा। अच्छा, का हो, त लड़किया गयन पढ़ाई? हाँ, गयन पढ़ाई। अच्छा, लड़कियन के परीक्षवा होइ गया कि नाई? अबे तो चालू बा। अच्छा, कहत है बिट्टी परीक्षवा होइ जाए ने, दुइ चार दिन में तो चली अउते। कब है? अब जनते ही है, लड़कियां हुआं बस सतवां महीना लाग बा हमरे, अब बूढ़ा हमरे ओललाए हइन, कथइन हमार सबके जमाना रहा, कूटत पीसत हेई हाउ होत रहा। अब तहिन बताओ बिट्टी, तब के जमाने में होत रहा त आजकल होइ जाए का? नाही दीदी, समझत ही। हाँ, उहई चीज ना, तो उहई इनका कहे कि यही दीदी के बुलाए दे, तो बूढ़ा कहतन, "हमार बिटिये न आए, हमार बिटिये चले तोहार अबहीं से 4 महीने पहिले से गणधोवाई करे क्या? का तू तोप दई देबू?" हेई हाउ मार लड़ लिहिन। त हम कहे, "चला ठीक बा, जब ननद न अइहीं, त कवन भगवान हमें लूल करे हन, हमरे बहिन भाई हन, महतारी बा, नैहरे से बोलाई लेब।" चला ठीक बा, चली आवत है, कहिया आई? अब परीक्षवा होइ जाए त बिहान परऊ जैसे ही होइ देख ला, चली आवा। ठीक बा। हाँ, चल बिट्टी, आइ जाए तब हमहू के रची अढ़वा टिकोरे के होइ जाए। अब हम खुदे कइ लेइत खाना पीना, कपड़ा लत्ता, कुल चीज। अब जानत है ऊपर नीचे करे में ना हफनी आइ जात है। अब उतना सीढ़ी न चढ़ात ना, अब जनते हउ निचकात। का करत हइन बूढ़ा? अब बूढ़ा वही नीचे वही हइन, दरेर के सोफा बैठी हइन। हाँ। हमरे नैहरे के सोफा बा, ईंच के वही पाद पाद फारि आवत हइन। अउ ओकरे बाद कहीं कि एस नाई तेस, का पाऊ, का पाऊ, आज तक ताना मारत रहत हिन। तहु ना दीदी, कैसे बोलत है, बैठे वाला चीज है तो बैठे ना का मनई। हाँ तो बैठे केतना उटकत हिन रे बिट्टी, हमेशा ही ताना मारत रही ही आज तक। तोका पता बा, जब लड़किया पेटे में नाई रहा, अड़त नाई रहा, 2-2, 3-3 महीना होई होई गिर जात रहा, त ताना मारई, "होए न तोरे, होए न तोरे।" अब उहे उनकरे मुँहे फेंकब न होई जाए त। हाँ, तब का न, का कहत हऊ? बुरा जिन माने बिट्टी, कहत ही ने, कहत ही, अब जैसे ही हमरे ना लड़की लड़के चाहे जवन होए ना, नर्सिया कह देबई, खेड़िया हमें दे दे, फेंका जिन, उठाए के उहे बूढ़ा के मुँह में मार देब। के बोलत दीदी तहून है? हाँ, त का करबा? इतना दिन ताना मारत रहिन, होए न, बाझिन है, ठाटिन है, उठा के मुँह फेंक देब चप्पा से, त समझ में आ जाए ना। चल, ठीक बा। बनाए बनाए? हाँ, बनाए उनाए खाना। आज बनाए है पूड़ी और खीर बनाए रहे। जनते ही है, हमार मन कहत रहा खाए के। हाँ। अब के बा बोले डोले वाला, रोके वाला? हम कहे, "जवन मन कहत तवन खाब, नहीं त मौछी मौछी कहत कहत थूक चुआई दे तब।" हाँ, तब का न। आवे लागब तो के ना कोतल का पानी पूरी ले आई। तब ओकर हम ना खाबै, करिया के बाटे भुजंडा, हाथे में ओकरे हमेशा पसीना चुअत रहत है। हम ना लियौते यहुगत के लियबू कि ओकिलाई छुटै लग रख तू। कुकुर ये उनकर नाम लइ लिहिन, मन खराब कइ दिहिन। अब आज हमरे उल्टी न उल्टी होए, दिन भर सोचब ओनही के बारे में। चली फैलाई अबे और लइके आवे बा। अब बोलाई ले है अपने बहिन के, बहिन हमार आए, बनाए खियाए, सहायता दे, तब बूढ़ा गांड जरे। जब हमसे कही, हमसे पूछू आछू नाई, कह देब का पूछी, हमार घर दुआर नाई या का? कुल तोहसे पूछ पूछ के करबई। जानता है बिट्टी, 76 दइया ननद के फोन लगाए कहे होबई, एनहू से कहे बूढ़ऊ से, अउ ओनहू से कहे फोन लगाए के कि दीदी चली आवा, कहथिन, "हमरे लगे टाइम नाई न भौजी, अब हाँ इसका आई, एक आध महीना रह जाए तब आउब।" सीधा नाई कहथिन, गण धोवाई करे ने अउबई, लेक होए त दौड़ी अउबई। अरे, त हमें पहिले ही बोलाए हो तू, आई होइत, इतना दिक्कत रहत है। अरे बिट्टी, हम तोका पहिले ही बोलावे वाली रहे, लेकिन जानत है ना सासू नंदे के, अब हाँ तोका बोलाए लेत, इनकर से गणिये फाट जात है। हाँ, तब कन कहे लायत रहे, बोलावत रहे, ना आयो तो बोलाए ले अपने उहे बहिन। चीज है ना, 76 दइया कहि दे, बिहान का अगर कहीं कहो अपन बहिन बोलाए लिहू, त कहे लायत रहे, इतना दइया कहे आइन त नाय। अब हमें गेहूं फैलावे ऊपर जाए के बा, कपड़ा फैलावे जाए के बा, त का हम चलबे तेल लगोबे केहू के? अब त ई आई है उड़ी उड़ी करे। हाँ, तब का ले? गोड़ रखत है अम्मा। हाँ, खुश रह, सुख रहा। कैसन हमरे बहिनी के सुख रहा कहि दिउ? और का मोटान बाइन का? मोटान बाइन का? एकदम उ भाई बाटी अब आई है ने, ये परवाह होई है मोटाई की। अच्छा, हाँ, खाई इहे कुल आदत अम्मा तोहार नाय निक लगत आई। ना। परवाह होई जाई, परवाह होई जाई। जब हमार बहिन आए खाए पिए लागे तो इतना आँख होत है, और ननद आवत हिन जब अपने बिटिया के नाय देखतू। हाँ, तो उहे बोलाए लिहू ननद। बोलाए लिहू। बहिन तो बोलाए लिहू, और ननद ना अच्छा, पद बोलू, कई दइया कहे है नंदे का भाई बीने? कहिए कहे रहू? काहे तोसी कितना दइया कहे, कहत हो हमरे बिटिया कितना फुर्सत नाय ने, आए तोहार गण धोवाई करे बिना हे। नहीं, 12 बरिस आइ के बैठे तोहार। 12 बरिस। अबे परसों गेहूं फैलावे जात रहे, कहे, "अम्मा जा फैलाइ दे," त तू गऊ नाय। हाँ, त का करी, अपन बहिन न बोलाई? त बहिन बोलाई, तबीयत ना ठीक रहत का देश दुनिया ताना मारा ताटई है। किन करे होत नाई ने, होत नाई ने, कैसे होता तब होई जिन देहु तू सब। कलह कई ना, हमरे जन पेटवा मर जाए। पेटवा मर जाए। का दीदी, कैसे बोलत है? अरे बिट्टी, ये सबे जिए ना देत हिन, ये घरे में हुआ कलझे। कलझे। हमरे जन दूध मूत आटे कि ना आटे? हाँ, अटाई लिहू। अटाई लिहू। तू अटाई लिहू, मनियादर बोलाई लिहू, मंगाई लिहू। कैसे बोलत हइन, देखत है? एक तो पेटे में हमार लड़के एकदम नीचे, मोट शरीर देखाबे ना करत कि कहाँ बा। सब जे देखे कहे, "कहो बहिनी, सतवाँ लाग बा, लागत त नाई।" अब कैसे लगवाई, मेटी बांध लेई क्या? हाँ, त मेटी बांध लेबू का, जब मोटाई के उ भई बाटू कोल, त कहाँ से जनाए? हाँ, कोल भई है। हाँ। नर्सिये कहेस ना, "तोहरे कमजोर लड़किया होए, तू भले मोट कहऊ।" अच्छा। हम कहे, "हाँ, सास ननद ऐसन मिली हन, डाही डाही खाई लई जात हइन, त कहाँ से मोट लड़किया होई?" नाही दीदी, तोरे मोट लड़किया होए का है, डांगर ऐसे होए। अरे, सबे खाए पिए कुछ देत हइन? हमार कटहर खाए के मन रहा है, सब कटहर नाई खियाइन। कटहर खाए के मन मोमोज खाए के मन रहा, ओनसी कहब त उहउ न खियाई। अरे, नैहरे से मंगाई ले। ले। अपने झोला में लियाई है, पानी पूरी लियाई है, कोतल किया से। चुप रहो, हुचुल देबै ऐसे। अबे 3 दिन उल्टी करे है। कोतल कोतल करे हैं, उनका पानी पूरी कहिए खाए है रे हम। नाही दीदी, कोतल किया से ना लियाई है, दूसरे जगह से लियाई, रास्ते में लेहे है, अपने गाँव में से ना लेहे। हाँ, ना लेहे। ले, अब का जरूरी बाटे है? अम्मा के सामने उनका नाम लेत हू, जही बताई देही, उनका नेवर लागे कि ना लागे, बेचारू दुकान चलत है, केउ उनकरे यहाँ खाए न जाए। रानी यस। चाट ले। कोतल के यहाँ से। चली जाई हम का? चली जाई क्या? काहे चली जाबू? आई हऊ सम्हारे कि चली जाबू? छोट हऊ, तोहे बोल नाई सकित का? कि हमरे मूड़े पे मुतबू? ई का पनन पनन करे हइन है, जब तू बोलत हऊ त। जा घरे में जा, कुछ धरा होए, सब्जी उब्जी काटा, चला बनवा। अरे रहे दे, सब्जी उब्जी हमार बिटिया आए त काटे कूटे। कैसन बिटिया आए काटे? हाँ, आज बोलाओ। आज बोलाओ भाई। आज आपन कौनो जरूरत ना उनका बोलावे के। बिट्टी चल। सुने, नाश्ता। आपन बहिनो भेज दिहू। कौनो जरूरत रहे जिन दू हमरे घरे में। जानू कि नहीं? नहीं तोहरो चमड़ी उधेड़ लेबे, तोहरे बहिनियों के। चली हऊ, चली है इनू करे। फोन लगाई दे, लइया मोबाइल तेरे बिटिया के फोन लगाई, बिटिया के फोन लगाई, बोलाई। हेलो। हाँ माई, पा लागी। हाँ, खुश रह बिटिया। आऊ नाई, फोन लगाए रहे, बहिन बोलाए लिहे बा। तब नेगवो चरवा ना पउबू। कहत रहे, "बिटिया, चली आवा, चली आवा।" एकदम सुखान सुठ कही के बहिन बोलाए बाटे। अरे, त कवन जरूरत रहा बहिन बोलावे के? नेग चर ले बिना हम नाई बाही का? नेग चर त लेतू, लेकिन उ बहिन बोलाए लिहे बा। आवा, चली आवा जल्दी से। अरे बप्पा रे, अब हंस नाई संभरत उनसे। हाँ, अब हंस नाई संभरत। हमें कहत रही गोहूँ नाई आवा। आई बतावा, उनकर अब हाँ पुरहर होई। अब 3-4 महीना बीता अभी बिटिया, लेकिन आग मूत देहे हैं। नए सिंह के ओन्हा के बेटवा बिटिया होता। अरे तो कह दे हो तू तो हऊ, लगा तारे नेगव चार से हाथ धो लेबै हम। अरे तब का, तै चली अवई। ठीक बाटे, रुक, हाँ, हम आवत हई। हाँ बिटिया, साड़ी ओड़ी पहिर ओढ़ ले, पहिर के आपन चली आओ हाली से। ठीक। हाँ, अउ मीठा उठा रच के लेता है, ओके बगदावई बदे, नहीं लार चुआए भैनवा तोर। हाँ, ठीक। हाँ। केसी बतियात हू? काहे के? केसी बतियात हू? काहे के बताई? देखी केसी बतियात हू? बतलाब न का करब, अपने बिटिया से बतलात है और कैसे बतलात है? आवे जिन दिहू ओन्हई। काहे के ना आवे जिन दिहू, आवे ना चाहिए हो। हाँ। आए। जब इतना दिन हमें तकलीफ रहा, नाई है ना, हमार बहिन आई गई, तो आवे जिन दिहू। बहिनी के तोहरे भगाई के तब छोड़ब हम आपन बिटिया। बिटिया के हम अपने बहिन के ना भगउबै। हाँ। ओकर कौनो इज्जत ना, अच्छा। अपने ससुरे से चली आइबे, वो काम भगाई देबै। ससुरे से चली आइबे। आवे ना, तू एक धोती 500 रुपये दे सुना पहले, ससुरवा में ठेकान न लागत होए, उही के मारे तू फोनवा कइ दू, भाग के चली आई तोहरी। अच्छा, हाँ। भाग के चली आई हमरे यहाँ। अब हमार बहिन आइबे, अब उही के काने ओने में के बनवाए है, इतना देखे त उही के देब, नंदे के ना देबे, उनकर पद हद ग। जब इतना दिन कहे ना आई त हम ना दे। काहे के ना देबू? आवत ही ना आई। हमें उनसे काम ही नाहीं करवावे के बा, आवत ही ना आई। नाहीं करवावे के। धोती देबे, जौन पद होत पद लेही जइही। हम अपने बहिनी के अगर कुछ ना देबो, ओकर नेवन ना लागे का? तो लुगरी बटोरे तोहार आए? लुगरी बटोरे ना आए, तो काहे इतना दिन ना आई? तब तक हमार बिटिया ना करे, ना करे। नियरात रहत बोलाई, तू कही त बोलाए रहे कि बिटिया नियरात लड़िका चली आऊ, त तू का बाहर आइ परू? अम्मा, तू सब एतना सतावत हू ना, एक्कौ दिन गुस्से में काँख देब त पिल्ल से बहि जा। हाँ, काँख दे। हाँ। ऐसे ही सब काँखै लागे, होवै लागे, त होवै बरे होई लागे, होई लागे। तू सब एतना तड़पावत हू, एतना सतावत हू ना। तड़पावत है। सही में एक भगवान कैसो दइ दे, तब का? बाझिन ठाटिन का नाम हट गया, एकरे बाद पैदा ही न करे। पैदा ही न करे। हाँ। करे चाहे जिन करा, हम बदे कर। तोहई तो मरी जात रहू। होत नाई ने, होत नाई ने, देश दुनिया खेलावा त हम कब खेलउबई? हाँ। हाँ। देश दुनिया तो जहाँ जहाँ जात रहे, कहत न कमाई न धमाई, होवाई दे पर गदेला यहीं पउरई। आजकल इतना महंगाई, वैसे हम लेट होवावत रहे, चला पहले कमाई धमाई धई ले, जब कुछ बनई ले, जब तब होवाऊ, तो धुने रहू, धुने रहू। धुने रहे। कहत रहू, गउँवा में गई रहे बियाह पर रहा, सब पूछत रहा, तोरे हाँ। हो। उ तो पूछबै करे। पूछबै करे। हाँ। तब होत त जिए देत हू। 12-13 महीना तोहई आए भे, अब लड़के बच्चा नाई भे, त हम सब कहै लागे, त हम कही बाझिन ठाटिन हउ। बाझिन ठाटिन। तब का? बाझिन ठाटिन धुने हउ। अउ मा सतवा लाग बा, सबसे धुने हउ, तीसरा चौथा लाग बा, केथा बिने? का कहब? कैसे तीसरा चौथा लाग बा? हाँ, कब गो आई हन? अच्छा, कब गो आई हन? कब का आई नैहरवा से ले आए का? हाँ, नैहरवा के। उ त पता चले ना, चौथा पाँचवा लाग होई, 2 महीना में होइ जाए। वही गनत है ने, हाँ। चौथा पाँचवा में होइ जाए। सतवा लाग बा, 2 महीना में इहे होइ जाए, तब गदौरी तोहरे बाट जामे। हमरे बेटवा के नाई हो गई, जानू कि नाई, नैहर ससुर से लेके आई हैं, चली हैं, हमें बुझावै। आवा, तोहई हम बुझवाउब। अरे माई, तई फोन करे दौड़त की चली आए हम कि खाना खात रहे, छोड़ छाड़ के चल दी है। अरे बिटिया, हमरे पानी नाई हजम होत रहा, जब के देखे है ओकरे बहिनिया के न, अरे वो डांगर के बा कुकुरिये से, करिया लुआत के, का जानी कहाँ ई रही है। हाँ, एकर बहिन। इतना दिन बाद लड़का हो आवत है, ऐसे कैसे अपन नेग चाह छोड़ देई है? नाही बिटिया, छोड़ू जिन, अपन प्रेम से बोलू चालू, अउ अपन काजू बादाम पीस पीस जब देवे लागू ना, ओके खाई ना बाकी हो। और तब का रे माई, इतना मोट कहीं ना, खाए खाए मोटाई जाई। तब का? ये तो के मरी ही। जानू, अपन रहू अउ खाऊ पीऊ खूब, अउ प्रेम से रहू। ओकरे बहिनिया से ना हरदम लड़ाई झगड़ा जिन किहू, जानू। का करे हम लड़ाई झगड़ा करे जाए, जेथा बिना आहे हम अपन काम धंधा करब। हाँ, कई धई के अपन जाऊ अपने घरे दुआरे, नेक चार प्रेम से बोलबू ना। और भैया से कह दे हार बनवाए देही हम आई। अच्छे। और का ना? हारवे लेबू? तब का ना? जबर का खूब हार बनवाए दे। हमार तो मन रहा कंगन देवै के। नाही माई, कंगन त चढ़ाए रहे है। हरवा एक्कै बा है, दुई ठे होई जाए। जबर का हार बनवाई देही। हाँ। गला भर के। चला ठीक बा, भौजैया त न दे, भैयवा दे। हाँ, तब का, तब फोन लगा के कह दे, बेटवा, बहिनिया आए बाटे, तोहार बनवाई दे। चला बिटिया, तोहार सुनही अपन भैया। बैठे, पानी वानी मंगाई। हाँ माई, मंगाओ पानी, पियास लाग बा। का जानी कहाँ गई डंगरी, पानी सानी ना लियावत बा। बैठी रह बिटिया, हम जात है पानी वानी लेके आउब। उन्हें बोलाए हैं, बैठा खियावे भी ना का। हाँ। दुआरे में नहीं के आवत, के जात अटे, देख नाहीं पावतीन। अरे, उ का कुकुर यस बाटे, काउ देखे? हाँ? यही आए हैं सम्हारे। सम्हारे आई हैं। डंगरी रे, ए सुखटैया, का जानी कहाँ से आई गई बाटे, कलटाइन। ए गई होए राने पड़ोसी के यहाँ घूमे टहरे। जो माई तहीं। हाँ, देखता। हम जात है बिटिया, पानी वानी लेके, अब देखी कहाँ गई बा। हाँ, जो। हाँ। दुआर मोहार एकदम गन्हात हई है। आ यही निनाए की कई धई ले ई। छुटावा, पनियो पिए के मन नाई करता टई है। चलता ही आज इहे कोहड़ा के सब्जी बनाउब और पूड़ी, आज इहे खाए के मन कहता। बिट्टी, छुड़िया लइके आउ, है फरवाई लियाउ, जो तब भैया से। का जानी कहाँ चली गई है उ भतार काटी। हे देख दीदी, वहाँ हम चली जाबे अपने घरे। के था बिना? बोले लाग बा है। का भा? का भा? तोहार बूढ़ा है तब हमें डंगरी डंगरी, बनरी बनरी, कुकुरिया कुकुरिया बोलावत रहते। कहथिन कौन आई बा? हाय एक करिया कुकुर है जैसे नन का पिल्ली। ऐसे कह दीन तो का? आ गई है नौ। के आ गया बाबा? अरे यार, कोहड़वो ढेंगल आई है वाला, चला गवा नरदौना में, जाए दे अब, जिन बनाए। अरे, आ गए हैं तहन ननद। अरे, तो तब हे ही बनवा जाए। जब वो आ गई तभी बने आज, कोहड़ा पूड़ी सब्जी न बने, साग बने अब। हाँ, तब का ना, सोचत है हम चली जाई। केता बिना तू चली जाबू, तू आ रहा। गई है ना, अब हम ही परान परान पनन पनन करी। ओ या, ये न तवई बूढ़ा कहत हइन डंगरी डंगरी, बनरी बनरी। अच्छा, तब मतलब हमार डंगरी बिट्टी कमजोर पड़ गई ने, चली जाए, तब चली जा। हाँ, जा चली जा भाई, तू इतनी कमजोर हऊ, दुई दिने आऊ रहू, तोहन एक चार डट के ले चाहे तोहार बहिन आई। ले, तब लेकिन ये सब हरदम पनन पनन कर रहा थे, हमें गुस्सा देखा, लागत। कहो तो बनाई सुने हऊ, हाथी चली जाए, कुकुर भूकत रहे, त डंगरी निकल जाई, सब डंगरी डंगरी कहत रहे, का मतलब बा? हाँ, और का ना, सबसे कमन मतलब बा तोहका, तू हमसे मतलब रखा ना। अब जब से बिट्टी तई आई, हमका कितना आराम बा। एक जनी का करे, अपने बिटिया के बोला ली, इनका हरके रहे, बुढ़ना कभी बतियात रहिन, सबेरवा बतियात रहिन फोने फिसिर फिसिर, कजनी क्या हुई, कोनवा दरवाजवा के लगा। हाँ, त हम कहे, "ओ ना आवे जिनका बोलाउब, आजे बोलाउब।" अब जान गइन तू आई गया ना, इनका आँख होइ गवा कि अब इनका राइब डंगरी है, नेग ओग ले, हम त तोका बिना काने के वहीं बनवा के धइ दिए है। का कहे काने के? तब का, सोने के काने में एक दू ठे कनफूल बनवाए है। तल्ला ना, इतना महंगाई में तल्ला पे चढ़बू? बढ़िया आइने सीढ़ी लागे ओका बिना। अब कई तल्ला लेबू? कनफूल बनवाए, गोल गोल जौन टपसवा के नहीं रहत है। अच्छा, ऊ? जानत है बिट्टी, सोना कपारे पे चढ़ गवा बाटई है। इही पे होई त बीन के उतार ले, तब रह दे कनफूल लेके। तहू ना तोर पगलई ना आई गई। मतलब कितना महंगाई आई गई, सोना कितना महंगा हो गया बा। चल तोका एक के चानी के पायलऊ दे देबो, कनफूलऊ दे देबो, तै रहो। पायल का कर देबू, छागल दे दे। छागल चल दे देबे, पहले लालच तोका देख कितना मारे, हैं, कई के। माई नहीं त। उ जा। नाई कहत है, का झूठा पायल देबू, आई हऊ, जब से कुकुर ये लुकुर लुकुर करे हऊ, कुल बर्तन फर्तन ना चिचियाता, जा रगरा। आ जाए ना माजी। ओ माजी, तब बोल ले, तब तू छीन लियो, ठीक बा? माज लेता दीदी, ताई ते और नहीं, हरदम ना। अब उन्हीं के सामने, अब बूढ़ा के सामने, अब हाँ उनकर बिटिया माजे त दे दे ई क्या? तब तक कहीं इहे ले। बर्तनवा ले आवा, माज देई। जो, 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 तई माज। भतार की काल नहीं त। छोरी लेहू काम कुल तोहइन करू। कौनो जरूरत नाहीं माजे के, हमार बहिन आई बे माजे। जल्दी जल्दी माज धो ले, नेक चार हमहीं लेबे, इतना दिन बाद धोवता वही ना, वही बहिन बोलाइ ले हइन है। हार ते रहिए बनवाए तबे जाबे। अरे दीदी हटा, हम माज लेत हई, वही कहीं तू आऊ है, हम माज लेत हई ने, हम त आवत रहे माजई। इतना दिन से आई हूँ, देखत हई कितना मजा आन बा है। पड़ा त बाटे, दुनो बहिन खाए खाए छितराए हुआ। कैसन खाए खाए छितराए है, करत नाई है क्या? का जानी कितना करत हू है, पड़ोसी के हियाँ जाए करत हू का? घर कबो देख कौड़ा जाही रहता है। ढेर बोलू त जी ना, रोज आए के हम करत है तब। ओइसे भी सबके लिए बेली नाई पड़ी, यही है कि 4 महीना पहले फाट पड़ी। अच्छा। बहिन होई के कूदी आइन। अब अहीं के आऊ हजार अच्छी सोसाए उसाए आराम कइले, हम एका कुल माज धोई लेत ही है। हमरे घरे बहुत काम बाटे, अपन काम धंधा कराबे, इनकर बिताई सिता के अपन घरे जाबे, घी बैठी रहबे। तो है गोर के कि तू करा। तो के आई बा है बैठे, हम आई है काम करे जानू। अच्छा, ये हट के चले जाऊ। दिमाग खराब करता हो। तनिका जाना ही ना आई बाटे, बहराई पड़त ही न। रह जा दीदी के बताई था ना, इतना दिन से आई, आई जाऊ करे भी ना, आ जाऊ है तो मार जाई लागू। काहे ना माजबै? बड़की आइन है, पुजावा भी आइन है, इतना दिन से नाई कर पाइन, मोटका और नहू। हमार बहिन अकेल रही, कुल काम होइ जात रहा। जब से ई ननद आई गई बाटे, तब से दुनो मिली पटिया थी कहीं आवत अहिन। ओ सोचत अहिन ओ करैं, ओ सोचत अहिन ओ करैं। अब परेशान अही हम। हे दीदी, गए बर्तन माजे, हमें ढकेल दिन, हम गिर गए। बहिनी, तू चली जा, तू तऊ अच्छा रहा। एकदम दीदी ई कह दिहिन, दीदी ऊ कह दिहिन, टिटिहरी ये सहू कमजोर पड़त हऊ, चढ़ी बैठे चाहे तो हऊ के ना। तब हम मार मुर देबे कहीं बहिनी, औरे आके लड़ाई करता है, गाँव देश का कहे? गाँव देश का कहे? वही खपस दे चाहत रहा तो है। बढ़िया ऊ है, दू दू जनी के रहत बे हम चाउर बीनत ही, का करत जात हऊ दीदी? पूछत ही ने। टेटुआ पहिने तना। का है? का केतना जलन बा माई बिटिया के, हमरे नैहरे वाले से, हमरे बहनिन भाई से, केतना जलन बा, इतना संताप भरब तोरे सबके अंदर। का कह दे है हम माई बिटिया? अरे का नाई कह दू, इतना दिने बोलावत रहे दीदी, चली आवत, चली आवत, आऊ नाई। आ जब हमार बहिन आइ गई तो हऊ फाट परू। अरे राम रे। अरे राम रे, अरे राम रे, जिन कर, जब हमार बहिन माजे धोवे जाता, तू का कूदी हऊ आगे आगे करई देना। इही कमवे करे के नाते ना आवत रहू। करत रहे तब इन कूद के आई। कवन जरूरी तोहे करे के? हमसे देखा ना जाता। कैसन देखा ना जाता? हाँ, बैठ के चुपचाप खा ना। फैलावा बाटे, देखा ना। फैलावा रहे दे। बैठ के खाए दे ना। हम। बैठ के खाए नाई आई है। हाँ। इही करहिन मिनत फाटत रहा, नाई आऊ इतना दिने। तब तो बूढ़ा कहत रहन, "बिट्टी है भाई जी ना आओ, भाई साई कान कर गांड़ धउबे।" अब का फाट परू बहिन हमार आई गई। कहत ही रहीन है, तोहार सतवई लगा रहा, तब ऐसा ही बैठी रहित। हाँ, बैठी रहित। तब जब हमार बहिन आइ गे करे मिनत का तोहू फाट परू, दुनो जनी पटियती मारा मारा तहू करे के पड़त हमें। का मतलब बा? तो का करे करत हुआ, माजत है, धोवत है, कचरा से पचरा से बनवाई भी ना। कहिया तू माज धोई दू, ई बतावा, अबे आ जाए आऊ है, तो सब बर्तन लेके बैठ दुनो जनी की वजह से हमरे दिमाग में इतना टेंशन बा। टेंशन दा निकाल के तब। टेंशन बा, हमरे दिमाग में इतना टेंशन बा कि का बताई। हमरे जान लड़के हमार ब्लास्ट होइ जाए वही में, तोरे सबके चक्कर में। ब्लास्ट? हाँ, और का होइ जाए? कितना इन बोलत हिन। कितना बोलत हिन? ए बिट्टी, जो एक गिलास पानी गरमा लियो त, जो। अरे कैसन दुनो मिली भागे, ला बहिनी, इनका सबके कंपटीशन होइ गया बाबा। गेहूं नाई भवा बनही, तेरा ही सबके अरबजवा पूरा गेहूं ही गिरवाई ले। कह दे, "काट नहीं आवत जा, काट नहीं आवत जा।" हाँ, सोचत ही बियाह गौन परा पूरा दुअरवा साफ करवाई नहीं क्या? दोनों कंपटीशन मारा फरसा ले ले, छोल ही नहीं। पगलाई गई है, ऐसे करे कोई क्यों ना करे, ऐसे पगला नहीं। छोड़ दू, कह देत हई। छोड़ा, हटावा, जानू नहीं। हमें दीदी कहे से। हमें कही ना, छोड़ा, छोड़ा पहले। आई। ऐसा लगल इनकरे आगे कमजोर पड़ जाबै, सुट कहा के। तू है जा सुट कहा, त हम माई बाप हो जाए सुट कहा। सुट कहा त हबै करू, बहिन अगर हाथी भाई बाटे हमरे घरे में आई के और सुट खान हई निदा। ढेर बोलत जी ना, नहीं तो भाई ये गिलास ये मुँह में गलगलाइ दे। हमरे हाथ में आई बाटे का गलगलावे के, गरम का पनिया ना दे छछियाए पड़बू। ये गले की जा पाई। अरे मोरे माई रे, ना दवाई फूक दीन, मर गया रे। पानी गरमावत रहू, राड़ लागी कि जा रही, जा, जा, अरे, अरे माई रे। ए नहीं कोई स्कूल भवा है, दीदी माँ जरून गए। अरे बुआ ताई। हाँ बिटिया, हमहू चली आए नेक चार लेवई। तोहई लेबू का अकेलई? अब आई दू जने में ऐसे कटा जो झोत रहा, तब से तोहू फाट परू। कैसन कटा जुझ रे? अरे जानते ना है, भौजी अपन बहिन बुलाए हैं। अरे राम हो। चल छोड़ हटाओ, अब तई आई गई है, अब तो मजा ही आए। तब का, बहिन बुलाए हैं त खदेर के तब रहब। हाँ, तब।